सारा दिन हम साँड़ रखाई, राती कै लिलगाह हो। 3 बजे से लड़िका रखाई, बीने महुआ हमार हो। अरे फोनवो केहू का आई। ओहो। तो हमरे सासू जी के फोन आइ गए। हेलो, हाँ सासू जी, चीन्हत हई, चीन्हत हई, तोहका न चीन्हब? हाँ, अरे हम देखि न परब तोहरे हियाँ अब। काहे पूछत हउ अबहीं? हैं? पाँचों बिटिया तुहूँ मिलके हम्मे जेतना मारे हउ अबकी ने, हम जिनगी भुलाब ना, हम एक्को भुलान ना है। के? अरे हम तोहरे हियाँ देखि न परब, का जानत हउ तू हम्मे? तू मारू हम्मे रच्चो बुरा ना लाग, लेकिन तोहार बिटिये मारी, तू तो धन दौलत दिहे रहुए, काहे के मारी हम्मे? देखि न परब तोहरे हियाँ अब जिनगी भर हम। हमहू मनसेधू है अपुआ में। काव दिहे हऊ हम्मे, काव दिहे रहू बतौतू काहे ना? खिचड़ी खवाई, एक ठी छेगड़ी दिहे रहू हो बहिलाइ गे। ओहू सारी चिकवा खाते हम बेच दिहे। हाँ, एक ठी बड़का बक्सा दिहे रहू। वो हमार खरगोश एक ठी उजरका खरहा जिया ही, जब मन कहे तब उठाए लइया, उ तो खलिए परा बा। और काव दिहे हऊ? बतलात हऊ, गवहिया आवा हमार गोहूँ कटाइया, गवहिया आवा हमार धान कटाइया। हाँ, का तू का करे झूठे हमसे बतलात हऊ? हैं, जब जब गहे बिना 15 आटा पैरा बलाई लिहे, कहियो पानी ना दिहे हऊ। बतलात हऊ झूठे। हमेशा तू जौन बा हम्मे 420 कहि के बलाई के, तौको दिन भर खटाई के, संझा के जौन बा जूठ कूठ बासी कासी दई के तौको हम्मे विदा कइ देत हिउ के। चुप मारा तोहार भला भई, हम देख न परब, आवे के तू नाव न ल्या। हाँ। अरे रहाय दा देश के, हम्मे झूठे फुरे बहाना बढ़ावे के, हम लड़किया ना है, हमहूँ कुल जाने लागे। हाँ, बलावा, पैदा बलाऊ बाबू, आवा चली महावीरन चली, हनुमान जी के दर्शन कराए लाई। हैं? हम तो ऐसे नहाए धोए के चले, हमार बूढ़ा बहुत मोहात ही हम्मे। लइ जात हैं हमें दर्शन करावे। और वह गऊ, खायू, बनयू, और ओकरे बाद चटाई बिछाई सोई गऊ, हमसे कहा, "तू बाबू करहिया माज दे।" हैं? इहे तू करा थिउ के, लइया तू तीरथ बरत करावे और दमादे से कराही मजवावा थिउ। का न मजवइबू, फिर उहे कहा थिउ के दुकान, "अब न करवाई बाबू, अब न करवाई।" इहे कहि के त हमार आधी उमर बिताई दिहू। हैं, बलाई तोको चूतिया बनावत हू। अरे तू रहाय दे, हम्मे जौन देख के एक पसेरी आलू देत हू, बहुत करत हू बस, और का दिहे हऊ हम्मे? सारा दिन खोदवाऊ है, एक पसेरी आलू दिहू है, उतना हम्मे खाली चाही? कहूँ मजूरी करत होई तो 200 रुपया पाइत। नाही, अब ना आई। कतई देख न परब तोहरे हियाँ। खाली हम्मे, खाली चूतिया बनावत हू बलाई के दुकान, बस और का, माई धिया मारा अगर ज्यादा बोल देइत है। हम देख न परब, रहाय द्या। हम पैलगी न करब तोहसे अब। जा, जा, रहाय द्या। बहुत हम्मे दइ दिहू, हम अघाई गे अब तोहसे। तोहरे बिटिया से, तोहसे हम अघाई गे, तोहरी हम देख न परब। हाँ, रहाय द्या, रख दे मोबाइल। हाँ, धरा, धरा, अब न आइब, जा। का दिहे हऊ? गउने में ढूँढ़ी दिहे रहू, ढूँढ़ी दिहे रहू, सरी ढूँढ़ी दिहे रहू, है के गोरुओ ना खाए, सारे उल्टी कइ दिहेन है। चुप मारा तोहार भला भई। हाँ, जा, अब ना आइब, जा, धरा। ठीक बा, ठीक बा, ठीक बा। ओ देखा ले, चूतिया बनावत ही बलाए बलाए। गोहूँ कटवावे, धान पिटवावे, आवत के कहिए बाबू एक आध पसेरी आलू लिहे जाबे। आलू बिना हम अहकत है। जा, अब रिश्ता ना तोसे जोड़ब, जा माई धिया से, जा, खतम बा हमार तोहार।